गया है, पकड़ो झंड, बजाओ ताशा, अब ना करो तू टक्कर के आशा। नहीं मेरे भाई, ये बहुत बुरा बाजा है। अब ये ट्रैक्टरो मामला खराब है यार, ताकि ऊपर लोन है ट्रैक्टर पे। हाँ, लेकिन अब ये कोई जान पे तो बिकाई नहीं ट्रैक्टर। तो ओका कोनो बजाओ। तो कोनो बढ़िया कोनो होए जो जानत ना हो, तो सर लगाओ और निकाल के भाग जाओ। हाँ, हाँ, अब का करी, बाझा हन तो बजावे तो परबे करी, कोई ना कोई नहीं है। भाग के जाबो कहाँ? काटे कुकुर निहार कुल छुछुआत है आगे पीछे। अरे हम कहूँ दिल्ली बम्बई चला जाब, कहूँ नौकरी कर लेब, सारे के यहाँ ना हम मजदूरी मेहनत कर लेब, हियाँ तो भाग फुर्सत पाई जाबे। तो बाल बच्चे का करिहैं? अपना चला जाबो, उन्हें कहाँ छोड़ जाबो? अरे उन्हों भेज देब, कुछ दिन नैहरे रहिहैं, नहीं तो साथ ही लिहा जाबे, कुछ बेच बाच के। हाँ। चाहे जहाँ भाग जाबो, पकड़िहैं कुल तब्बो। नाही, जब जौन मेन मेन बकायेदार जौन आवत है रोज घर चढ़ के, उनके निपटाई देबे। हाँ। और ये बाझा नहीं है, परिदार लोग है तो हूँ। पुछल्लन के छोड़ दी। हाँ, ये परिदारन का बजाई देबे, इन्हीं का बेच दो, सब बड़ा आदमी है, बना घूमत है। अब कातिक कुकुर नहीं है, जैसे निकलो तैसे इधरे पूछत है, भैया कहाँ है महाराज? गरवे हमसे एक मिला पूछ। अरे, जेके मुँह दांत नहीं रहे, जेहू बात के बोली बोलत है वो। माछी आवत जाती है, ऐसे, हाँ। ऐसे मारत। अरे, जब समैया खराब होइगा भैया, चाहे जौन कही ले। नहीं तो हिम्मत रहा कोई कुछ बोल दे हो। अरे, हैं? समय सब एक, हाँ, थोड़ी रहत है। जेके गाड़ी में धूल लग रहा था, जेहू बड़की गंगा रे उतानी में नहीं घूमत ही ऐसा ही। हाँ, यही तो है। चलो कुछ ना है, कोनो कोई होए, बातचीत हो, देखो तो लाओ का बेचवाए दे ट्रैक्टर हमार। देखे जाए। ठीक है। बताई थे। वो कहत रहा, हमें लागत है। गोबरे कहत रहे तो ट्रैक्टर वहाँ चाहत रहा। कहत रहे, गोबरे, हाँ। गोबरे के पास माल काफी है। माल काफी, उनके जमीनिया निकल गया है वहाँ। रोडिया वाले में, हाईवे वाले में। हाँ। माल धरे हैं, उन्हीं लोग टोपियाई दिन जाए। और लूटो खूब बढ़िया। हाँ, उन्हीं टोपियाई दिन जाए। जैसे कहा ट्रैक्टर हमारे ले लो 4 लाख में। जैसे तुरंते तो गील गोबर हो गए। अरे 8 लाख का ट्रैक्टर 4 लाख में मिली कहीं, लो फायदा सौदा है। इन्हें थोड़ी पता है तो कि लोन कहाँ, हाँ, एकर को हल्ला ना कियो। नहीं, हम ना करबे। और इसे बेच के इन्हें बजे में गोबरे के यहाँ पुरान दुश्मनी है ये है। हाँ। और ये जन का और बचाई है। हैं? झोपन दास के यहाँ। वहाँ बड़ा हरामी है। उन्हों पैसा जो है वहाँ निकला तलवा मही वाला, पट्टवा वाला। तो जैसे कुकरवे ने घूमत है, वैसे शायद कुकरिन पीछे छुटवान करता है गली गली। तो दुइ जन का बझावे हम सोचे हैं और दुनो जन का 4-4 लाख के बेच के बाद भाग लेब। तो हमारा सारा काम निपट गया। दोनों जन का पहले। हैं? ठीक है, चला जाए, देखा जाए कहाँ है और निपटावा जाए। नहीं, चलो चली। अरे कोई मिला नाहीं है कि कोई मिले तो बेच देते हैं ट्रैक्टरवा जौन है। हैं? अरे, का हाल गोबरे भैया? कहाँ रहे हो भैया? तू काम हेरत रहे? अरे, देव का बताई, बहुत परेशान है साइड। हैं? अब अतना कुल कर्जा परेशान किया है भाई, तू सब का बताई, तू तो जनते हो। सुना है तू ट्रैक्टरवा बेचे तो कर्जवा काहे नहीं खत्म कर देते हो? अरे, ट्रैक्टरवा अब एक ही चीज बचा, सोची तो ना बेची, कोनो में कुछ जुगाड़ करी, लेकिन कोनो जुगाड़ लागत नाहीं है। बेचहिन परी भैया, अब आऊ लागत नाहीं। तो देखो, ले देखो, बेरे हो। अलगे ना जाओ, घर के ट्रैक्टर हो, घर ही राखो। अरे, ये तो मने भैया, तू मने अब तुम्हें चाही तो हमको मना कर पइबे हम। तू कहो तो का दे दे, हमें कोई दिक्कत ना है। चाहिए भैया, वो असल में जान तो दुनिया भर के खेती है, हाँ, हाँ। ट्रैक्टर दुनिया के पैसा ले जात है। होई गई हमरे तो हमसे कही थे कि एक जन जो नखांदा घूमत है, वो यही चलाई। ले लो भैया, तू ले लो भैया, अगर तुम्हें चाहे तो ले लो, घर में हमें कोई में दिक्कत नहीं है। हाँ, हाँ, तो ले लो भैया। अरे, हमें तू मिल गयो, जान लो भगवान मिल गयो। हम जान लो बहुत ही सही परेशान है। जेकरे मुंह में 32 दांत नहीं, जेहू मुंह बनाए के आजकल मजा लेत है यार। चार ठो रोज आवत है पैसा मांगे वाले, कर्जा मान लो, तो हम भागा भागा घूमी थे भैया। हमरो मूड़ एक बार देखो झरी गए खाली पैसा मांग दियत दियत। हाँ। कर्जा वाले। भैया तू मान लो, जान लो, घर में रही, तू मान लो, भगवान मिल गयो। तुहूँ जरूरत पड़ी, ले जाओ, हाँ। तार हाथ ना रोकब। तब ठीक है, तो रुपया उपया का देहो? का मंगवा है था? अब जनते हो, हमका नगद हार्ड कैश दे के लेके आए ना, वो खेतवा अपन बेच के तो ट्रैक्टर लाए ना, तब वो लोग खूब मजा लीन ना भैया, सोचा नहीं बनइबे जो बेचन ना, लेकिन ना हो पाइस भैया, को किस्मत ही खराब है, हमार हाथ ऐसा है सारे, जिम्मा लगा दो सोनम तो पाथर हो जाता है भैया। हाँ? यही में के हमार हाथ है, का बताई, सोना छू दो पाथर हो जाता भैया, समय ना है, ठीक है, अब का बताई अब, तो 8 लाख के लाए ना, तुम्हें 5 लाख में दे दे। नहीं भाई, तब महंगा है। अब चलाइबो किहो है यार। अरे, 6 महीना कुल चला गोबरे भैया। बात है तो हम कह रहा ले ली, लेकिन अरे तो देवैया ना है भैया, महंगा मांगत हो तब का। अरे, तब तू बताइयो कितना देहो? ना, ना, मुंह माटी हो जाब। अरे, ये हमें के ना, ये हमारा अथवा जो नहीं हो जाता, हो ही जात है। तो हम कहा अरे, तो हो ही जात है, मने मानी थे कि हाँ, ना ये समय साथ देत है, किस्मत यही तो है, वो किस्मतियो तो आगे चलत है। तब भैया बताओ, कै रुपया तू देहो, ई बताओ। 3 लाख रुपया ले लो। तू ट्रैक्टर ना ले पइहो, तू तो ना ले पइहो लागत है। हम्मे झोकन दास का देख पाई, झोकन दास, ताकि हम्मे 6 लाख रुपया लगाई ना, लेकिन ना ही हमका गोबरे भाई के पता बात चला रहा कि गोबरे भाई लेके इंटरेस्ट रहे कि वो ले हैं, तो हमको गोबरे भाई हमारा खास आदमी हो तो नहीं दे दी। लेकिन अब तू 3 लाख लगा तो मतलब तुम्हें गरीबी के फायदा उठावत हो। ना, ना, ऐसी बात नहीं है। नहीं है, काहे नहीं? देखो, ट्रैक्टरवा के जब हम देखा रहा ना, तो वो के पर्दा उर्दा में फाट है। अरे तो छिदराने कम से कम 1.5 लाख रुपया तो बनवा ओके ब्यूटी में ना जाओ, अंदर के जो सामान है, सिर्फ एक नंबर के, अभी ओके दिन चिनाई लागे को, पर्दा फाटी के लड़के फाट आई, मुहारे खड़ा है भैया, कहाँ घर में खड़ियाई ली? रह जगह ना, ये ट्रैक्टर घर में खड़ियाई पे हो। अरे पर्दा फाटी का है, पर्दा लगवाई ली हो। अरे ओके हमें ना दियो 1500 रुपया पर्दा के। और का? लेकिन दाम लगाओ, मैं जैसे लागे है, उन्हें के दाम लगाओ भैया। मने का चाहत हो? 4 ले लो, खत्म करो मामला। तब 4 लाख हमें नगद चाहिए। नगद तो ना आई है भैया, ट्रांसफर है कही दे। तो ट्रांसफर कही दे, कोई दिक्कत ना है। हाँ। ठीक है, तो और का? तो कहिया देहो? अब लियो, यही साइज लियो। तब लियो, दे दो और का? लाओ, क्यूआर कोड दिखाओ। खिलावन? खिलावन दास आवा? हाँ, वाह। 4 लाख में कई जीरो लागत है भैया? लगाओ, चला जाओ, अपने आप अंत हो जाई, बस कह दियो। 4 लिखो, जितना जीरो होई, आखिरी वही तक आई पूरा, 4 लाख तक। चला जाए दिए भाई। देखो, अब ना बढ़ी आगे, बस, ठीक है, देखो, इकाई, दुआई, सैकड़ा, हजार, 10,000, लाख, 10 लाख, बस, लाख है तो राखो, 10 लाख ना कियो। बस ठीक। 4 लाख। ये लो। देखो, बस जो आवा। ये देख लो, हमरे में देख लो तू। नहीं, नहीं, आएगा, आएगा भैया, आएगा। अब ठीक है, अब तुमको चाबी हम दे देबे, और का तो ले जाओ। चाबी कब्बो दे दियो, आज दिन ठीक नहीं है। ठीक है। शनिचर है, लोहा ना लेके चाहिए। ठीक है, ठीक भैया, ठीक गोरे भैया, हम्मे जान लो, तू जियाए लियो भैया। अरे, अब कर्जा बांटो। चलो, चलो भैया, जियाए लियो। बहुत होशियार समझत रहे, 8 लाख के लेके आए हैं, 4 लाख में पहनाए हैं, 4 लाख तो लोनवे है, ये जो हमें नगद देनी है, लोनवे पाट मिल गई है। बहुत होशियार रहे, अरे इन्हों खूब तपे हमारे साथ, बझाएन तो है, जाओ। अरे भैया, कहाँ? आओ, बैठो, बैठो। जय राम, जय राम। बैठो, आओ। का हाल चाल? बढ़िया है। अरे खिलावन भैया, ट्रैक्टर बेचते हैं तो हम सुना कि तू कहूँ खरीदबे रहे हो। का कहो? ट्रैक्टर बेचते हैं, लाए रहा जो अभी छयो महीना नाई बा। पुरनकनी? नाई, नौकनी, पुरनकी कहाँ? जौन खेतवा बेच के अब की लेन ना। अच्छा, बेचत हैं? हाँ। केतना मांगत हैं? 6 लाख मांगत हैं। नहीं, नहीं। अरे, तोरे लिए 5 लाख लाग जाई, और का? तो कमीशन कुछ नहीं? नहीं, हमार कोनो कमीशन नहीं। हम यह देखो, अब हमसे तू कहे रहा है, कहूँ बात बात की हो रहा है। हाँ, ये ज्यादा पड़ जात है, जोतौनी बहुत देख पड़ जात है। यही तो कही थे। खाई जात छोट मोट तो अपन वही से अब गुजारा हो। सौदा करी। तब 5 लाख डन कराई दी। अब और बतवा। कुछ घटियाओ। अब बताए से, नवे ट्रैक्टरवा है। देखो, अब बाकी नीचे लाओ। बात उनसे करो, बाकी अब वो 6 लाख हमसे कहीं ना, 6 लाख से कम ना, अब हमरे कहे पहन में 5 लाख तक छोड़ दे। ठीक है। अब जाए के मिल लो भाई, कुछ कम परत है पैसवा। हाँ। तो देखी तो कर्जा वर्जा पहले ले ली तो उससे। तब फिर तुझसे हम मिली तब बताई। तो कब? अब्बे 10 मिनट में आवत हो? तीन है हमरे पास, तीन। तीन है? तीन ऑनलाइन कह दियो, दो ऑनलाइन कह दियो। कह दियो। और का? ना हो पाई। भैया खिलावन, जय राम। भैया जय राम, भैया जय राम। का हाल है भैया? बढ़िया। अरे वो ट्रैक्टरवा बेचत रहे हो। अरे हाँ भैया, सही सुने हो, क्यों ही बतावा रहा का? अरे उन्हें निबरे बतावत रहे। अच्छा, अच्छा, हाँ तो बेचत रहे, दरअसल का है, ले लिहन तो रहा, समय ठीक रहा तब, लेकिन अब समय खराब होइगा, तो उससे का बताई, घर के मनई हो, जनते हो सब मेरे के। तो एक काम करो, कोई दूसरे के देओ ना, तू हमें दे दो। ले लो मने, तो हम पैसा तू जवन कहो, 10-20, 19 ज्यादा, 19-20 आगे पीछे कइ लो। तुहसे खास हमारी दुनिया में के है बताओ? पूछू ये तो सुई लेक बहुत उससे हम पूछे न, बेचे के बहुत तुम पहले पूछे न। नहीं, नहीं, तू ट्रैक्टर हमें दो। तो ले लो तो। ट्रैक्टर तू हमरे द्वारे लाइक खड़ियाए दो, चाबी हमें दे दो। और रुपया तू 5 ले लो पूरे। ले लो भैया, ले लो, पाँच दिहे। बतिया भा है लेकिन। तुहे दिहन, तुहे दिहन हम, तू कहो तू दिहन। तो बस हम अपन ट्रैक्टर जानी। हाँ, तो हाँ, ट्रैक्टर है। यहाँ जोतत रही। ये एक ट्रैक्टर है, ये कल्टियो तो हाँ, गाड़ी है। और रोटावेटरवा नहीं है? रोटावेटर नहीं है, जो झूठ नहीं है, तो सामने से रखा है, लेकिन एका कोई देते ना कि तुम्हें तो खास आदमी हो, कल्टियो तो दे देबे। चलो, हाँ, ले ले। हाँ, ले जाओ भैया, कोई चीज जो है तो सुई दाना सबको दे दे पूरा। पैसवा तुम्हें हम कब दी? पैसा लेकिन दे दो हमें, ताकि हमें वो जरूरी, हाँ, हमें बहुत जरूरी है, ताकि हमें कर्जा चले के परी बैंक, कंगाल बैंक तक चले के परी भैया, निकलवाई देबे। अरे चलो, लेकिन तो कितना ही है, ऑनलाइन थोड़े बहुत पड़ा है, काव भेज तो ऑनलाइन में है, कोई भेज दो, तब तक वो निपटाई दी, तब तक हम। QR code. हाँ, तब तक वो निपटाई दी हम। हाँ। बाकी जो है, कैसा व्यवस्था होई तो दे दियो। व्यवस्था नहीं, बैंकवा चले के परी, आज इतवार है, काल निकलवा के दे दियो। ठीक है, तब दे दियो। लो। 2, 5, तमाम 0। आधा दे दी हम। नहीं, 2.5 लाख भेजे हो। 2.5 लाख भेजे हो। देखो, बोला हाँ, हाँ। नहीं, नहीं, आएगा, आएगा, मत तो ईमानदारी तो चेहरा झलकत है, मैं कोनो दुई राय नहीं है। ठीक है, 2.5 लाख मिला तो ठीक है, तो ट्रैक्टरवा कहीं नहीं चाहिए वो। अब तो ले जाओ, अब्बे जाए तो अब्बे ले जाओ। तो ज्यादा अब धोवाए लियो, हम कहाँ जाबे धोवाए, धोवाए लियो। तो 30 रुपया के काट लेबे। ठीक है, तू काट लियो भैया, ले जाओ, तू काट लियो। ठीक भैया, ठीक, ठीक। जाओ भैया, ठीक है, जय राम। बहुत होशियार बनते हैं इन्हों, जौन है दिन भर मजा लेते ससुरदास। बहुत खास पड़ोसी हमारे, इन्हों गटई काटे, गोबरे गटई काटे। दो जन का इनका बेचन 4 लाख, इनका बेचन 5 लाख। अब दोनों जन आपस में मरे, अभी चाबी तो कुछ न देबे, जब चाबी दे देबे तब पता चली इन्हें लोग का। अब 4 लाख के कर्जा है, तब इनके लोग के मूड़े से जौन है बाल गायब हो जाए। नीक बझाए रहा है अपने लोग, बहुत जीव भुजिन है लोग। अरे खिलावन भैया हो, ओ खिलावन भैया, कहाँ गए ना देखा था? क्या हो भैया? का भैया झोकन दास? अरे खिलावन का ट्रैक्टर लिहन ना। हाँ। ट्रैक्टर लियो रहा? अरे हम यहाँ चाबी मांगे ना, तू कहा हम ट्रैक्टर लिहन ना यार। ये देखा था, ये हम लिहन ना। तार दिमाग खराब है, तुका देखाई? तुका देखाई? ये देखो, 4 लाख के पेमेंट सोझे सोझ किया है एक चक्कर में यहाँ। तब हम एक दे हैं, तुझसे एक ज्यादा दिया है। दिखाओ, मैं तू दिखाओ। 2, ओकरे बाद तमाम जीरो पड़े हुए, इतना जीरो। जाने तो 4 लगा के बाद जीरो इतना लगा देन कि हम भुला गए कि जीरो लाग है। 2.5 नगद, 2.5 ऑनलाइन। हमार डायरेक्ट ही लगो। वो सब छोड़ो, वो सब छोड़ो, पहले देखो है कहाँ। अरे हम कहते भाई खिलावन बताइए, कहाँ है खिलावन? या दुकानी खोई है। खिलावन भैया कहाँ गए हो? कहाँ गए खिलावन? गए। कहाँ गए? तुम्हें तो ये सब बेच बाच के जा चुके। हैं? ये? ए, हमें ना कहो भैया। चबिया हमें देवाई दी। अब का चबिया देवाई दी? कह गया है कि तो मने अब ट्रैक्टर का आशा ना करी, करवा ना मिली। आशा ना करी? तब आशा कोनो? कौने चीज? तो जब कुछ बताई गया है तुम्हें, जैसे सब पैसवा वैसवा तुहिन देवायो लेवायो। गया है, पकड़ो झंड, बजाओ ताशा, अब ना करो तू ट्रैक्टर के आशा। देख लो झोकन दास, अब एक सबक मिल गया, जब तक चाबी हाथे में ना मिले, 1 रुपया न दियो। अरे कागजवा और तू हमसे जरत रहे, यही से तू सोचो कि गोबरे ना ले पावे, यही से तू ले लियो। तू लेके गयो रहा कागजवा, तू ही दिखाई ना। कागजवा ब्लूआ ना है उनके। भाई? हम तो ढाइन दिहन ना। तो कागजवा हमें ना आए दीनी है भाई। हम ढाइन दिहन ना। बची गया ना कहो। ना अब, अभी कितना लोनवा है? 8 लाख। अरे लाख। 501 दे के लेके आए रहा। बाकी सब लोन। अब हमरी लगे कुछ नहीं रहेगा भैया, दानो पानी नहीं रहेगा। अब हमें लागत है जोगी मार दीन भैया। अब जोगी बने के पड़ी। खिलावन तो लई डूबे दादा, घरों कौन मेर जाबे, हम कहना बे ट्रैक्टर वाली हा आई थे। आई थे भैया, हम गोड़न गोड़े जाबे। जाओ खिलावन भैया, पूरे जिंदगी के दुश्मनी निकाल ली होती।